कइ देब घरे में। अरे हम कुछ कहा ना, का बताई? कैसे ना कहे हो? कहे है, का कर? हमार बुढ़वा कबो ना रहा, ठीक कहे है, का करबू, का करबू? बहुत सा घर लादे जल जैसे, ऐसे तोरा घर आग लगाई। अरे, अपने बुढ़ऊ राखे वैसे जान दे। अरे, ज्यादा बोली समझ में नहीं आई। तू अपने बुढ़ऊ ना रख। झटियान है तू। अरे, तो सारे हम, सारे के हम मार। अरे हो, देखा, और बुढ़वा हमरे बुढ़वा पटके बाटे। आज हमरे बुढ़वा पटके। हे बुढ़ऊ, ये एक एक हुकुम चलाए रही हैं, कहे हन पियाजी के भुजड़ी बनाई दो और चूनी के रोटी। बतावा, यह जमाने में हम चाकी चलाए पाए? आजकल के लवंडी चाकी ना चलाए, चाकी की चलाए बोलाए ना, काऊ करी, कुछ समझ ना आवत बाटे। पहले पियाज निकाल के काटी ओटी, छीली उली रची तो एकदम नीन नीन पियाज बाटे, हुसी हुकुम डोलावे कह देन का बस। का और कुछ के समझ में ना आवत। एठी हमार लड़िका झुरात बाटे, पेट ओट एकदम हल जात बाटे। इना कहीं लाओ डेब्बा के दूध लाके दे दे। सिर्फ एक ठे हुकुम चलाए, बुढ़वा मरू ना जात है, ये धर्म घर खाली हो जाए जल्दी से। या देखा, कहे रहे पतोहिए के हमरे के एका कुल निराय दे, पूरा घास भूसा एकदम जाम बाटे, और नेनुआ हमार खराब होइ जात बाटे। यह देखा, इतना बड़ा नेनुआ भा बाटे, अब कहिए हमका लमकई चाही। यह देखा, कहिए हमका लमकई नेनुआ चाही। यह देखा, पूरा हरदी निराय ना, पूरा हरदी हमार खराब। अरे पतोहिए हमार इतनी खराब होइ जात बाटे, पूरा हरदी हमार खराब होइ जात बाटे। चली देखी आगे कौन खेत हमार खराब होत बा। हम तो बहुत परेशान हो गए, पतोह लाए के नई नई लवंडियन बेकार कर गई हमार पूरे खेत बारी। चली देखी जरई उरई का करे हाथ गए, का करे हाथ गए, जरई लगाइन कि ना। यह देखा, इतनी जरई बच गए, जरइयो ना बेचे ने, पूरी जरई बच गए हमार, कहे रहे बेच ले जा। अरे राम जी, इतना खर बा एहमे, यह देखा। चल ख्याल बताई पतोहिए के, ना घास निराज, ना जरई बेचे हमार कुल। चल ख्याल ओका बताई हरामखोर के सुअर का जिन के हाके। हमार पतोहिए एकदम जान बिवा ले बा। चलो सही देखा था मरचा हमार कैसे। यह देखा, कुल मरचा हमार एकदम डुंडिया के बा, दवाई, खर, पानी कुल एकदम जान ले बेकार कर दे, डारे ना इन्हें दवाई। अरे हम चल थे आज पतोहिए के नई नई पतोह लाए, यह देखा, एक्को मरचा हमार ना फरा बा, रे काव कही ओकर हरामखोर के। चल थे देखी थे पतोहिए कुछ बना उना बा कि ना खाना वाना। बाबू नमस्ते। खुश रहा, खुश रहा पतोह, खुश रहा बिटिया। और? और ठीक बाटे। और खुश रहा पतोह, खुश रहा। एक हमरे पतोह आए बाटे, बहुत बिगड़ाउल होइ गई बाटे, लेकिन तू कितना संस्कारी पतोह हो। अरे बाबू, तोहार पतोहिए जवन जवन बैठे बैठे जवन गारी देत रही, देख न, इतना भद्दी भद्दी गारी देत रही, तो का काव बतावे की। हमार पतोहिए ऐस कहत रही, बैठे बैठे उनका लिलावत है। अब चल से बहन, उनका बताई थे आज हम। ठीक बा बाबू, जात है हम। जा, जा बिटिया, जाओ। ठीक बा। खुश रहा, जा। चल थे बहन, उनका आज हम बताई थे। अब मजे आए, ससुर पतोह में झगड़ा लड़ाई क्या है ने, बेटवा के पठाए रहन कमाए और कुल बनमात रहन घरे बैठ बैठ के। हमार मन से तो कमात नाहीं ने, यही ते हम झगड़ा लड़ाई दे, ये अपन अब समझाए। अब माँ करे जुड़ाए थोड़ा, हमारी मारी। चल थे देखित पतोहिए आज का बनाए बा, कहे रहे का भुजड़ी पियाज रोटी हमरे ताई। चली, चली देखी का करत बाटे आज। ए पतोहिया, पतोहिया, ए पतोहिया, पतोहिया। हम इनका देखा, हम सोवा थन, हमका पानी दाना ना दे। ए पतोहिया। बाबू बुलावत है। अरे बाबू आइ गए का? अरे मोरे राम आइ गए ना, अब और चल रहे हैं, हम तो सोइ गए हैं के। का हो बाबू, कब आया है? हम तो कब्बे खाई बैठा हई, अब हमार घरे के रास्ता आता ही, आना जाना लाग रहा, तो पत्थर की सोवत हुई जोन, बड़की नाई बनी है, मार तू कहाँ? जा पानी लेके आओ, प्यास लाग बा हमरे। लेके आवत है। जा जल्दी। ये बुढ़वा मार एकदम नरक कइ दिए थे के रच्चो दुपहरी उपहरी हम सोवत रहा, आए कच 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 चिल्लाए, का जिनका न पियासा तासा रहा था इनका। बुढ़वा हमारे समझ में ना आवत बाटे, पहले ये हमारे बुढ़ऊ नाय बोलत रहे, के लागत बा कौनो चढ़ावत बजावत है के इनका, तबे ये तरह मारे नरक कइ दिए बाटे। चिल्ला। हाय राम हो गया। यह देखा, अब तू का खर्राटा मारे लागा? हे बुढ़ऊ। हाँ, आ गए। अब तक तासा रहा है कि अबहीं तोहर खर्राटा मारत है, हाँ? अरे खेतन का रहे पूरा एकदम नाश कर दूँ, तोहका कह रहा जरई बेच ले, उतनी जरई बच गई। ला, लीलवई हो, लील ला, पी ले, नाहीं जा। अब कहाँ का मुतलहवा? जाता कहाँ हेरा, तोहका मुतलहवा पता रहत है, कौदाई? ओका जल्दी बला मुतलहवा के पूरी जरई खराब, ओका बेच ले, और मरचा डुंडिया के ओमे लग दवाई डाल दे, पूरा मरचा में। अच्छा ही बताओ बाबू, तोहका लागत बा केहू चढ़ावत बा? का कहे, का कहे ताई? काव कहे? काव कहे, काव कहे नाय। जाना तोहका लागत बा केहू चढ़ाए बाटे। पक्का, यस तो कभू नाय बोलत रहे है के। कहत रहे, "ए दुलहिन कहाँ हऊ?" ओका सारे मुतलहवा पहले बुलाओ, अपने माई बढ़ाए में जौन ना, ओका सारे काज बताई थे, बुलाओ ओका मुतलहवा के। कहे, काव कहे, बुढ़ऊ उनके माई हम लागित है के? काव कहे, ये ना मुँह में घूर दे ठेकवा। अरे बाबू। के बाबू ठेका हेरत रहा है के? ला पाए है। के ठेका बा? अरे बाबू, यही निचवा गिरा रहा, पावत कहाँ रहते मुतलहवा? अरे त आ गेला, अब मुंगा हमका मार डाला, अपने माई कितना चढ़ाए है तै? के? अरे बाबू, काहे मारत है? सही कहत रही, ओकर पतोहिए। केकर पतोही कहत रही? अरे झिंगलक पतोहिए कहत रही है। ओकर सारे पतोह का कहत रही? कहत रही तोहर पतोहिए वैसे बाटे, तू साले अपने बड़की माई चढ़ाए, बड़की माई बनाए है। हम का अब लगना है, आदत लठी लाई, वही मार डारे हो। कौन है बाबू, हमार बड़की माई, तोहर पतोह है? वही कहत रही है, उल्टा सीधा चढ़ाए है तू, तो बड़की माई न हो तो हम। हमार बड़की माई तो तोहर मेहरारू हो जाए। हमार कैसे मेहरारू है? अरे साले भाई चल, चल पुछाई करे लगे, चल। अरे बाबू जा, छोटी मोटी बात जा, रहा है, जो काहे हो, पड़ोसी चढ़ावत हैं पड़ोसी के। अब भाई ना पहुंचो तो मार दे रहे हो हमको। आए कैसे मार दे? आए है, सही कहा। क्यों रे? चल हम चलते हैं, चल पूछो भाई। अरे हम तनी पड़ोसी झाड़ा मोल लग हाँ, अब झगड़ा कर, तू वापस चल पूछा, चला। देखा बाबू, एकर मानना है। हाँ, तो चला। हाँ, चला, चल। चला, चला। अब की सावन में मोरी सखिया आपन जोन्हरी रखउबै ना। हे आपन जोन्हरी रखउबै ना, आपन जोन्हरी रखउबै ना। अब की सावन में मोरी सखिया, की सावन में मोरी सखिया, आपन जोन्हरी रखउबै ना। बुढ़ऊ नहीं तो गाना गा के घर छोड़त ना भाई, कोरो डारे भैंसिए के दूध दूध बैठबे ना, चाय बनावे के बाटे। अरे, ई कौन तोर धर्म है कि ऐसे हमका ढकेले के चाही? कब छोला तो है, अब गावे तो गई कोरो डाले के बाटे। तो जा तुम डारा। 1 घंटा से घास छोड़ा था, निकाले थे, कोरो डाले को ना, भैंस वैंस लगावे के बाटे। जा तुम कोरो डारा, का करत रहू घर में? अकेले कैसे गइया लगाई है मैं? चारों गोड़ो बांध दे और लगाई। हाँ, तू 10 घंटा घर छोला। अच्छा, ये घास उठावा और लेके चला। बहुत ढेर घसिए छीले बाटे। अरे, जौन छीले है लेके जा। जौन छीले है। हाँ। कहाँ चढ़ाए है? हाँ, का भा, का भा, का भा? कहाँ हम चढ़ाए बहिनी? हम कुछ नहीं कहे। ये बताओ, काहे हमारे बुढ़वा चढ़ाई है? हम कुछ कहे ना बेटी। कैसे ना कहे? हम कुछ कहे ना है, झूठ मार एकदम नरक कह देब घरे में। अरे हम कुछ कहे ना, का बताई? कैसे ना कहे हऊ? कहे है, का कर? हमार बुढ़वा इसका हो ना रहा, ठीक है? कहे है, का करबू, का करबू? बहुत कुछ ता घर ला दे, जैसे, ऐसे तोरा घर आग लगाई। अरे, अपने बुढ़ऊ राखे, वैसे जान तू दूसरा अरे, देखा, याद बोली, समझ में नहीं आए। हाँ? तू अपने बुढ़ऊ ना राखे हो। अरे, तोर पता ही कैसे लड़त बाटे, कैसे कहत बाटे? तोहरे पतोहियन बतावत रही कुल चाहे हमसे। ओह दिन आवत रहे का, बाबू काहे पाला के गोड़ धरे, एकर बाद आशीर्वाद दे, काहे ऐसे ऐसे बतावत रहे, तोहरे पतोहिया रही है कुल। हमार पतोहिया सही कहत बा, आज तोहार मारा बुढ़ापा खतम होइ जाए। अरे, अरे, तोहरा बुढ़ापा खतम कइ देब हम। ज्यादा छटियान है तू। अरे, सारे हम, सारे के हम मार। अरे हो, देखा, तोहार बुढ़वा हमरे बुढ़वा के पटके बाटे। तोहार बुढ़वा हमरे बुढ़वा के पटके। बुढ़वा हमार बुढ़वा के पटके, बताओ। ए, ए, छोड़ाओ ना। अरे सारे ने देखत के सारे वही लड़त हैं यार। छोड़ा, छोड़ा, छोड़ा। छोड़ा, छोड़ा, छोड़ा। अरे छोड़ दे, ठीक बा। ये है सारे, ये है। कैसे मारे? अरे सारे पगला ने है, पुएन सारे लड़त जाते हैं, तोहरे से। तो भी रे, ना मार पावत हो। चुप रहो। हैं? उ जुट के मारे तो खाली लखत है। अरे हम बड़की भैंस का करी हम? तू अपने बुढ़ऊ के लिए जा। झगड़ा नहीं करे, तू जा, जा, जा। ये हमरे घरे आए लड़ाई, बड़की माई जाए तो। जा अपने, अपने घरे। बतावा, तू सब अनायास के झगड़ा करत जात है, लड़ाते हैं। ए बुढ़ऊ, कैसे तू मारा? देखत? चला जा, हमरे के समझ ना। है इधर बेटा? मारब, फाड़ गया बाबा। जिन लड़ा, जिन लड़ा, जिन लड़ा। आवा। जा, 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 जिन लड़ा, जा। जा, जा, अपने अपने घरे। अपने अपने घरे जा, जा। यहने सारे अफुए में लड़ाता है, सारे पगलाए हैं, बतावा। हाँ? दोनों सारे अपन सग भाई, सारे मरत कटत हैं, बतावा। दिमाग सारे में खराब बा। पतोहिया हैं, तबे सारे लड़त हैं। लड़े सारे जाए, अफुए मर गई हैं सारे। चला, हम सब चली जाए दे सारे।